हेलो दोस्तों, स्वागत है आप सभी का हमारे फिर से एक नए ब्लॉग में। मैं निशा पांडे आप सभी का स्वागत करती हूँ अपने यूट्यूब चैनल निशा मनोज पांडे पे। यहाँ देखा भैया, हमार सासू पतोह का जोरों शोरों से तैयारी शुरू होइ गई बा मकर संक्रांति के लिए। परसों बांधत गई रही ना मम्मी? परसों अभी हम लोगों ने बांधा हुआ था ये गुड़ के लड्डू, और आज बंधाता है भैया पति देव जी के लिए चीनी का लडुआ, ना मम्मी? चीनी के लडुआ उन्हें ज्यादा पसंद आवत है ना? हाँ, वो गुड़े के नाहीं खाए चाहते हैं। पति देव जी गुड़ के लड्डू ज्यादा नहीं खाना चाहते हैं, उन्हें चीनी का लड्डू ज्यादा खाना अच्छा लगता है। अच्छा मम्मी, महतारी के जीव अइसन होत ह कि बिटिया बेटवा बदे हुलसतई रहत ह। अब देखा, गुड़े के लडुआ बन्हान ह, लेकिन बेटवा बदे चीनी के लडुआ बान्हब जरूरी रहा। बहिनी, जब वो ना खातिन, तो बहिनी सब खाते तो वो ना खाते तो ना बर्दाश्त रहते हैं। हाँ। अच्छा, बिटिया बेटवा में महतारे भर माया कइ सकत हिन कि मेहररुओ मन से एक दूसरे बदे जीव देत हिन? नाही देत हिन, ई कैसे कह दे? अपने बिटिया बेटा, अपने बेटवा बदे परेशान भऊ, चीनी के लडुआ बान्हू, तो हम अपने बिटिया बेटवा बदे परेशान होत हई। ए मुनुआ, तू अउ साहेब बउआ, ऊ है तो ढूंढई ढूंढवा बान्हई लगू है, हम नाहीं कहूँ बान्हे रहे। तो पाक देखा बाबा कि नहीं सही से। अब देख, अब ना आवत है ये मन। हाँ, जब कहत हो भवा तो भवई बा। भव, मम्मी सास तू हो कि हम है? अरे तो हम कबहूँ एके नाई किहे है पगली, तो हम का जानी एकर हाल रे। हम कबहूँ एके बनाई चुनाई है। चल ठीक बा, मिक्स कर ले, थोड़ा सा ओमा मिक्स कर ले, थोड़ा सा एमा डाला तब कि उही में डाली। ऐसे रही। गाइस, केकरे केकरे यहाँ मकर संक्रांति के तैयारी इतना जोरों शोरों से होता। हमारी तबीयत खराब होने की वजह से, नहीं तो और पहले ही बन्हान होते ना मम्मी। आज कितना तारीख हो गया? आज 13 तारीख। 13 तारीख, 2 दिन बाद। केउ केउ कले खिचड़ी बनाई का मम्मी? हाँ। ना? 14 तारीख का खिचड़ी होत है। हर साल 14 के नाई पड़ते, लेकिन यहाँ साल साल 14 तारीख के पड़ता है। सब बोलत हन 14 तारीख के मनाई जाए। ला तो बदे देखा या लाई के बुढ़वा पानी देत है। हाँ। मगन भई रही ना। हाँ। हम वही देखे आई रहे कि बाबा के नहीं मैं। तोहार बात सर आँखों पे। ना मम्मी? गुड़े का लडुआ परसों बन्हान रहा। गाइस, गुड़ का लड्डू ना परसों बांधे थे हम लोग, लेकिन इतना कड़क हो गया है ना कि पूछो ही मत, कि वो फोड़ने से भी नहीं फूट रहा है। आजकल ना वीडियो बड़ा तेजी से चलता कि तोहरे नैहरे से खिचड़ी आई बा, लडुआ फूटता ही ना है ना, लोढ़ा ले आओ कि तब बम ले आओ, बोलावे तो नैहरे कहाँ आई था, अपने घरे खाओ। अरे ऐसे तेजी से वीडियो वायरल भई बा, अब हम दीदी हरन के भेजी तब नैहरे का ना हो जाते। हाँ। लेकिन दीदी हरे मुंबई हैं। गाइस, हमारे यहाँ पे तो खिचड़ी किसी के यहाँ पे नहीं जाएगा, हम लोग बांध रहे हैं सिर्फ बच्चे लोगों को खाने के लिए घर पे। और वैसे दीदी लोग यहाँ पे रहती थी, दीदी की फैमिली लोग भी यहाँ पे नहीं रहते हैं ना, नहीं तो फैमिली वालों में तो भेजा जाता। यही ढक्कन दे, मिट्टी निकाल के। हाँ, नहीं तो अब क्या करें, जब दीदी लोग है ही नहीं तो फिर किसके यहाँ पे भेजेंगे, इसकी वजह से हम लोग घर पे ही खाने के लिए बना ले रहे हैं। मम्मी, छोट छोट बनावा। छोटा छोटा बनाओ। बान्हत बनत है, भले भाई पाग न। बढ़िया भाई। बढ़िया भाई। ले आवत है पागो के ना। हाँ, ले बहनी, तोहरे कुछ सहूर बा। लेकिन अच्छा मम्मी, एक चीज होत ह, जब हम लोग नैहरे रहे ना, शादी नहीं भरा, चाची कौनो चीज अढ़ावे ना, त तब वह समय ई लगे, "क्या चाची ई चीज ऐसे अढ़ाई दीहिन?" आज जब ससुरे में करी था, तारीफ मिलत है ना, त इतना खुशी महसूस होत है कि पूछे जिन। होत है। ना? होत है। गाइस, हमारे मायके में ना, मेरी मम्मी ना, मैं बहुत छोटी थी तभी खत्म हो गई, 5 साल की थी तभी मेरी मम्मी खत्म हो गई। हमारी चाची, हम लोगों का परवरिश हमारे चाचा चाची ने किया है। तो चाची, जब मैं छोटी थी ना, तो वो कोई काम जब बोलती थी, "मोनू, ये चीज करना है, ये चीज कर लेना", तो उस समय बहुत तकलीफ होता था, यार, चाची ऐसे बोल देती हैं काम करने के लिए। लेकिन आज जब ससुराल में वही काम कर लेती हूँ खुद से अकेले ही ना, जब तारीफ मिलती है ना, तो उस चीज की खुशी अलग ही महसूस होती है। यार, चाची जो की थी ना, बहुत अच्छा की थी। हर माँ बाप का अपने बिटिया बेटवा के लिए, मम्मी, सोच अच्छा ही रहत है। अपने जान में वो अच्छा करत हैं भाई, बिटिया बेटवा के लिए वो गलत हो जात है, वो अलग बात हो सब बच्चन के खराब होत, बाद में समझ में आवत है। हाँ, महतारी बाप जौन कुछ भी सिखइहीं या डांटत हैं, बोलत हैं ना, अच्छाई के लिए अच्छाई के लिए। का उनके नाही पीरा बा, पैदा किहे हैं, तो वो नाही जानत है। लेकिन सही अलगै खुशी महसूस होत है, ससुरे में अलगै तारीफ होत है, भैया मोनू कुल कइ लेथी, कुल कइ लेथी मम्मी। हाँ हो। गाइस, किसको किसको चीनी का लड्डू खाना है, आप लोग आना जरूर। यहाँ पे देखिए, बनत रहा ना मम्मी, डर लगत रहा, अगबे पानी और सेव अलगै अलगै देखात रहा, हम सोचे बिगड़ जाए। लेकिन नहीं, हम तो कहा ना कि चीनी चाय लेत है। हाँ, देखा, खूब बढ़िया बाबा है। बान्हत रहू, जब मिक्स करू है कढ़ाई में ना, तब हमें लगा कि न बने यार, आज तो गड़बड़ान लगत है, नहीं के दोना सोना कर। इस बार कुल गड़बड़ाई जाए का? नहीं, वही तो डर लगत रहा है कि पता चला गुड़े के लडुआ कि नहीं, उहो होइ जाए। ए मम्मी, यही में एके हुम्मा डाल दी का? एम्मा धरा ढुड़वा, एके मिक्स कर दो पहले। अब तुम ही करा, ये जुड़ाई जाए। हाँ? हले हिम्मा धरा पानी पानी के, ओके उम्मा से, उम्मा से मलिया। छोट छोट बांधा यार मम्मी, देखे में अच्छा लागत है। छोटा छोटा बांधा ना। हाँ। तो गाइस देखा, यहाँ पे सब कुछ तैयारी जोरों शोरों से होइ रहा है। देखा मम्मी, श्रेया पंडित लाई मिक्स करत हईन। यहाँ पे देखो, एकर का बनबू मम्मी? तिल का लड्डू। हाँ? तिलवा बना, ओ, पिटिउरा जमाई है। वही तिल्ली के ना, वो पीस वाइज कट कई के बनौबू कि जोनो गोल गोल बनत है, इसे लड्डू की तरह ओसे बनौबू? नहीं, वही पीस काट काट। अच्छा, अब अम्मा सोट होट डलाए ना। मम्मी, का? इहो होई गया बाहर। हाँ, तो संगे कुत्ता तो यार। अब हम का करी, करवाऊ हो तो है ना, मनुआ वो पाग ले ले, वो ले ले, इहो ले ले। अब ये चीनी के इधर तैयार भई, एके झट से होई गया, वो होई गया, बास तो पूरा निकाल दे, का करी? टाठी में पलटी दे, कुल नाई के ही में उ कही दे। अब आऊ, आऊ ना, ओके बांध लेबू अकेले की? अब बांधत है बहिनी, देखत है। ई ना है, तब एके बदे का करी? वही टठिया में नाई के पलटी दे। पहले एके खूब अच्छे से मारी लेई, तब हाँ, तो उतार ले। हाँ, हला ले के इधर कर। लेके जा, टक जा। बाप रे, डर लगत है, जल जाई। गुड़ ऐसन आवे ना, पकड़ ले तो छोड़े ना। गाइस, किसको किसको तिल का लड्डू खाना अच्छा लगता है, आप लोग कमेंट करके बताना जरूर। और खाना हो तो आ जाइए यार, हम डेरात है कि हम जरी न जाई। वाह, कैसी साड़ी उठा बाबा। अभी इधर नहीं ना। मम्मी यहाँ पे बांध रही हैं लाई का ढूंढा। किसे किसे खाना अच्छा लगता है लाई का ढूंढा, आप लोग कमेंट करके बताना जरूर। सबेरे का अच्छा सास पतोह यही में लपटियान है, खाना पीना जल्दी जल्दी बनाई उनाई के, न नाश्ता करान बा, न कुछ करान बा, आवे कि झट से बनाई जाए। अब तब नाश्ता अब एक एक कई लेत हऊ, तब नाश्ता चला कर। अब नाश्ता करे के बेला बा, कई बजे ता? अब खाना खाबे कि नाश्ता? 12:30 हो रहा होता। अब आखिर इहो करे के रहा ना बेटी। मम्मी देखा भवा कि नाई यार कि और चढ़ाई दे रच के। पतील लगता का है? ए बहिनी, एके होई दे तब ओके बाद में अब होए। एके रहे दे? हाँ, रहे देबे। मम्मी ढिंगलाई न जाए कि यूं गुड़वा में पड़ी जाए। पड़ जाए तो पड़ जाए, अब का किया जाए? देख के बिगड़ा बा तो के बनवे के बा। या गाइस, इस बार की खिचड़ी में ना जो भी चीज हम लोग बना रहे हैं वो एक बार में तो बन ही नहीं रहा है, पहले थोड़ी देर के लिए बिगड़ जा रहा है तब बन रहा है। यहाँ पे ढूंढा बना रहे थे, पहले शुरुआत में तो बन गया लेकिन बाद में फिर नहीं बन रहा है। एके गरम करे पड़ी ना मम्मी, ज्यादा गरम करे कि कम? नहीं, कुनकुन भरे। बिगड़ा जाता है। हाँ, तो ऐसे छोट छोट बान्हे, बड़ा बड़ा ना है। छोटे छोट बान्हे। मम्मी, अब भूख आई गई बा। जा खाई ले तू, जा। जा खाना लेता हो, नहीं दे दे। जात है। खाई ले। हाँ, लड़का हऊ तो खाई लेबू, कौन हो जाएगा। सवेरे के लपियान भाई कि जल्दी से होई जाई, एक ओरी होई जाई। मम्मी, आँच जलाई? नाही यार, खराब होई जाए। तो कैसे इसे बनाई? ऐसे कुनकुन भर भजाई बस। के के ई विपत लइके झेले बा, बताए जरूर यहाँ हम कबहूँ नहीं बांधे है जुड़वा, वही के मारी। हाँ। कि सब कहे कि जहाँ जुड़ान तहाँ न बन्हाई। अरे मम्मी, हमरे सबन की यहाँ ना वो बजड़ी के जोन ओथवा होत ह, लौना होत ह, उहू के बन्हात ह। बजड़ियो उबाल के चुरई के बन्हात ह। हाँ, हमार बाबू, दादाजी हमार रहत रहन, बहुत तेज खात रहन उबाली बजड़िया का। हाँ, हाँ, खात रहा सब पहिले, बनत रहा, अब नहीं केहू बनवता है। अब या देखा, बनवई तो चले है तो एक ही तो सही है। ओहू में का हुआ, देखा गुड़वा में। ना, हवा के वजह से ऐसन होता है। हाथ हो गया है, देखा लाल हो गया एकदम से। मम्मी, लेकिन गरम ना करे होइत ना, तो फिर से ना बन्हात। नहीं तो बन्हात नहीं। गरम कराए गए, एकरे वजह से बन्हाई गया है। अब एके ना मजाऊ तो होई पड़ी। अब आज न मजाए, कल मजाए भैया। हाँ? आज न मजाए। आज अबे रह गया बा ढूढ़ी और पिटिउरा, हाँ। तिल्ली वाला ना। तो अब चला खाना खाए ले जे जाई, तब फिर ओकरे बाद बन्हाई। नहीं, कब काल बन्हाई। अरे, ई तैयार होइ गया बा। एके तो नाई के बन्हाई जाए। हाँ, तो ई तैयार बा, अब जोन रह जाए तो उन काल बन्हाए। हाँ, तो गाइस, चलिए ब्लॉग को करते हैं यहीं पे एंड। मिलते हैं अगले ब्लॉग में। आप लोगों को वीडियो अगर हमारे सास बहू का अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब कीजिएगा, वीडियो को ज़्यादा से ज़्यादा प्यार दीजिएगा। आप सभी लोगों को एडवांस में हैप्पी मकर संक्रांति। मिट्टी। यहाँ पे देखिए, हमारा डुंडा बन के कंप्लीट हो गया है। बहुत मशक्कत के बाद बना है भैया। चलिए, मिलते हैं अगले ब्लॉग में, तब तक के लिए नमस्कार।